बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, देखा हमरे कलुआ के बाप 1000 का सूटर खरीद के लाया बाटे। देखा नीक है कि नाहीं नीक है? हाँ दखिनहा, कलरवो अच्छा लागत बाटे, आ सुटरवा डिजाइनियो नीक लागत बाटे, आ मोटो देखात बा। पहिर लेबू तो जड़ाबू ना ठंडी में। अरे बड़की जिज्जी, 1000 का सूटर हमरे कलुआ के बाप लाए बाटेन, हथवा में लइके देखा केतना गम्हीर बाटे। अरे बड़की जिज्जी, जब दखिनहा एतने कहत बाटे तो हथवा में लइके देख लिया सुटरवा इनके। अच्छा ले आवा दखिनहा, हथवा में लइके देख ले, जब एतना कहत बाटू तो। हाँ लिया बड़की जिज्जी, ले हथवा में लइके देखा तो, देखा तो केतना टाइट होए ई सूटर। अरे दखिनहा, ई तो देखे में लागत बा जौन ठेलियो लियो मिलत 300-400 के, उहे लागत बाटे, 1000 के तो ना लागत बा ई। हाँ बड़की जिज्जी सही कह दिया है, 300-400 के लागत है यही सुटरवा। अरे बड़की जिज्जी, 1000 का आटे, 300 का ना बाटे। अबे काल्हि हमरे कलुआ के बाप ला आए हैं, तो हम कहे जाई बड़की जिज्जी हरे देखाए आई। मलकिन, हे मलकिन, लिया तोहरे खातिर हीटर लाई, तापे बरे ठंडी में। अरे झिनकू के पप्पा, का जरूरत है ई हीटर उटर ले आवे खातिर? आ लकड़ी तो रहबे भए है, आग बार के तापित। अरे मलकिन, केथक तहाँ कमात बाटे हम, कि तोका सबका हम हीटर नाहीं लाई सकित? लकड़ी सकड़ी बारे के जरूरत नाहीं बाटे, ये हीटर लगा लिया, आ यही में हाथ गोड़ सेकत रहा करा। अच्छा बड़की जिज्जी, तू देखा दखिनहा सुटरवा, हम जात ही, हमका ढेर काम बाटे अबे। अरे ललका बहिनी, तनी देरी और रुकी रह तू, तोरे बड़े जना हीटर लाया बाटन, लड्डू उड्डू खा ले तू, जा तू। अरे नाही बड़का जिज्जी, अबे ढेर काम परा बाटे, बाद में आउब तो खाब लड्डू वड्डू। चलो ठीक है फिर ललका, आओ हाथ गोड़ सेके का कहते हीटर में। हाँ हाँ ठीक है बड़का जिज्जी। मोटकऊ, मोटकऊ को यार हम सूटर देख के जरावे, आई मोटकऊ हमहिन का हीटर मंगाए के जरावत बाटी। अरे मलकिन, अब एका उतारबो करबो कि हम ऐसे लेके खड़ा रही मूड़े पे? अच्छा दखिनहा, ले सुटरवा तो हम झिनकू के पप्पा से मुड़वा पर से उतार ले हीटरवा। हाँ बड़की जिज्जी, लावा सुटरवा, हम जाई, हमको बहुत देर होत बाटे। अरे दखिनहा, तनी देरी रुक जा, तोरे बड़े जने ला आया हीटर, तो लड्डू उड्डू खा लिए तो जाओ। अरे नाही बड़की जिज्जी, हम लड्डू वड्डू ना खाबे, हम जात ही। अरे तो दखिनहा, तू ना खाबू लड्डू उड्डू, तो सासू अम्मा के ले जा, सासू अम्मा के दे दियो, खाई लेंगे लड्डू उड्डू, खाए के पानी वानी पी लेंगे। अरे बड़की जिज्जी, खाना वाना सुबरहिन बनाए रहे, खाना वाना खाए बाटे, तो लड्डू का खइहैं? अच्छा ठीक है दखिनहा, जब ना खाबू लड्डू उड्डू तो जा फिर, हम सासू अम्मा के ले आके दे दिया बाद में। मोटकऊ, मोटकऊ का अरे जरावे हम, और मोटकऊ हीटर मंगाए के हमहिन के देख के जरावत बाटी। बढ़िया ये हमका लड्डू खवावे, जाना हम लड्डुए कबो नाई खाए बाटे, काम तोसी कम बाटे, हमहू जात बाटे ही लगते, कलुआ बाबा का कह देब कि लाए के हीटर हमका दिया। सबेरे सुन के पता नाई बाटे कहाँ गए हैं कहाँ नाही, ई नाही कहीं कि लावा चाही पानी बना के दे दे, चाही पानी पी ले। मोटका पतोहिया के हम रहत रहे हैं, तो सबेरे चाय नाश्ता खाना सब सुबरहिन बना के खवा देती रही। आ इनके पारी होत है तो दोपहर होई गवा, खाना का पानी नहीं मिला। का जानी कहाँ घुमंडा मारती बाटी, दोपहर होई गवा, पता नाई बा कहाँ बाटी कहाँ नाई। भूख इतना जोर लागी बाटे, इनके पता नाई बा कहाँ गई बाटी। बतावा, संझा का खाए बाटे, आ दोपहर होई गवा, इनके पता नाई बा कहाँ गई बाटी। ई नाई कहीं लावा चाही न पानी बना के दे दे, सबेरे पी खाए ले होई के। जब से तीनों जनी ओसरी बांधे बाटी, तब से हमार एकदम शरीर जुरा चली जात बाटे। मोटका पतोहिया के हम रहत रहे तो टाइम टाइम से खाना चाय पानी दे देती रही। जब इनके ओसरी आवत तब ई तरह ये करत ही। अब भूख के मारे हमरे रहाई से नाई बाटे। इहे मन कहत बाटे जाई मोटकिन पतोहिया खिया खाए आई, लेकिन मोटकी पतोहिया खिया खाई जाबे तो जाके ओहू से झगड़ा करिहैं। हे दादी, दादी, अम्मा कहाँ गई? भूख लागी बाटे। अरे बेटवा, का जानी कहाँ गई बाटी, भूख तो हमरे लागी बाटे, लेकिन उनका पता ही नाई बा सबेरे से कहाँ बाटी है। मोटकऊ राव, गए रहे उनका सूटर दिखाए के जरावे, आ हीटर मंगा के हमहिन के जरावत बाटी मोटकऊ। जना हम हीटर ही ना मंगा सकित। आवे कल के बाद तो हमरे यही लगते न हीटर हम मंगाई थे, कौन सी कम है हम? अरे दखिनहा पतोहियो, कहाँ गई रहू सबेरे से? भूख बहुत जोर लागी बाटे, जा कुछ बना के ले आवा खाई, भूख लागी है। आ जानी बूढ़ा, आज खाना बनाऊ बना, जब कलुआ के बाप आइ जइहैं, तब आज खाना ना बने। अम्मा, हमरो बहुत जोर भूख लाग बाटे। कहा भाई आज खाना ना बने, जब तोहर बाप अइहैं ना, तब आज खाना वाना बने वने ना। अरे दखिनहा पतोहियो, खनवा ना बनैबू तो जा चहिये पनिया दे दिया तू, हम सब पी खाई लिए, भूख लागी बाटे, दोपहर होई गवा। बुढ़न तो चाय पी है, चाय नहीं पाए बनाई के लाया। जब कलुआ के बाप अइहैं ना, तब भैया हम चूल्हा में आग बारा बना। जानी बूढ़ा, चीनी उनी नाई बाटे, जौन तोका चाय बनाए के लागे देई। एक लोटा पानी लेता बताई, पी लिया, बैठी रहा। जब कलुआ के बाप आइ जइहैं, तब खाना वाना बनाऊ बना। बतावा, इतना जोर भूख लागी बाटे, अब कहा दिया एक लोटा पानी लेता, पानी पी लिया, कतो बिना खाए पानी पियात है। केके फोन आवत बाटे, देखी त, ई तो जैसे हमरे सखी के फोन आटे। जब कलुआ के बाप अइहैं ना, तब भी अपने सखी से बतला लेई। हेलो, हाँ सखी, कहा तई सखी, केथा बरे फोनवा करे बाटू? हाँ, हाँ, सखी जान गई। हम जानती है, इतना बड़ा हमार घर बाटे, इतना फैक्ट्री वैक्ट्री हमरे यहाँ है। जानती नहीं है, 10-12 ठे नौकर सौकर लाग रहत ही काम बूत करे खाती। अरे नाही सखी, हम काम वाम नाई करित। अब 10-15 ठे नौकर रखा बाटेन, तो वो कौनो दिन बरे रखा है, जो हम काम करबे? हम तो खाली बस फोन ले इधर उधर घूमत रहित है। हाँ? अरे दखिनहा पतोहियो, आ जौन रहे उहे बोले के चाही, का करे झूठ बोलत बाटू? तो का करी बूढ़ा, झूठ न बोली? का कहती कि हमार मनसेधू पढ़े लिखे नहीं बाटे, धतूरी मजूरी करत है? ठीक है सखी, रखा फोनवा। अब जानती नहीं है, इतना बड़े घर में हमार बियाह भा बाटे, नौकर चाकर लाग बाटे, उनका देखभाल करे के परत है, नहीं काम वाम करते नहीं ढंग से। बाद में फोन करके तोसी बतलावे। अरे दखिनहा पतोहियो, जा एक लोटा पनिये ले आवा, जौन कहती रहू, पनिये पी ले, भूख बहुत जोर लागी बाटे, अब रहाई से नाई बाटे भूख के मारा। ठीक है बूढ़ा, जा तही लावे पानी। बूढ़ा हम चल, अबे संझे कहीं खाए रही एक टाठी, और दोपहरे बनाए रह सकत बाटिन, बुखार रही है सब रहीन। माई, मलकिन कहाँ गई? आ खाना वाना खाऊ कि नाई खाऊ अबे? अरे भैया, कहाँ खाए? आज खाने नाई बनाए बाटी, तो का खाई? अरे माई, मलकिन खाने नहीं बनाई? वो काहे पर नहीं बनाई खाना आज होए? अरे भैया, का जानी काहे नहीं बनाई, कहीं आज जब तू अउबे न तबे आज खाने न बने। अच्छा रुक जा माई, पूछत बाटे मलकिन से, का करे नहीं बनाई खाना, बनवावत बाटे ही लगते खाना। मलकिन, ए मलकिन, ले आवा खाना वाना बना हो तो खाई। खाना नहीं, पानी बना बाटे, खाना वाना नहीं बना बाटे, जौन तोका खाना लागी देई। अरे मलकिन, अब कामे पर से आई बाटे, खाना नहीं बने बाटे तो का खाई? जा बनाई के ले आवा खाई, भूख लागी बाटे। खाना नहीं, दाना बनाई के ले आवे तोका वहीं। पहले हमका हीटर लगा के दिया, तबे खाना आज बने है घरे में, नहीं आज खाना वाना बने नहीं है घरे में, बता देत ही तोका। का कहू मलकिन, हीटर? हीटर तो 4-5 हजार के आए, अबहीं तो हमें लगे पैसे नहीं बाटे, तो कहाँ से ले आई तोका हीटर 5-6 हजार का? हम ना जानी कहाँ से लाओगे, कहाँ से ना। हमका हीटर चाही तो चाही, चाहे जहाँ से चाही, नहीं आज खाना वाना बने नहीं घरे में। मोटकऊ हमका हीटर मंगाई के जरावत बाटिन, जाना हम मंगाई न पाउबे हीटर, हमहू का आज चाही हीटर, चाहे जौन होइ जाए, नहीं खाना वाना बने ना आज। जब हम कहत बाटे पैसा नहीं बाटे, तो कहाँ से लाई तोका हीटर हम? हीटर उटर आए होए ना। हमहू कहत ही कलुआ के बाप, अगर आज जब हीटर आए ना, तब आज खाना बने ना, चाहे जौन होइ जाए। अब बताओ, बड़कऊ बिना कहे हीटर ले आके मोटका जिज्जी के दे देहन। आ इनका हम कहत बाटे तबो ना ले आवत बाटन कि ले आके दे देई। अरे तो भैया पढ़े लिखे बाटेन, सरकारी नौकरी करत बाटेन, उनका कौन पैसा का कमी बाटे? तो जौन मन कहे तौन ले अइहैं। अब हम मजूरी सजूरी करत बाटे, नहीं पढ़े लिखे बाटे, तो कहाँ से तोका हीटर ले आके दे देई? अरे दखिनहा पतोहियो, बेटवा हमार सही कहत बाटे। अब बनवारी बेटवा पढ़े लिखे बाटेन, सरकारी नौकरी करत बाटेन, तो हीटर उटर जौन मन कहे तौन ले आवे, उनके पैसा बाटे। अब तोहरे नाई बाटे तो कहाँ से ले अइहैं? तो हम का करी बूढ़ा, चाहे मजूरी करें चाहे धतूरी करें, हमका हीटर चाही तो चाही। जब हीटर आए ना तबे हम खाना बनाउब ना, चाहे कई जने खाए चाहे उपवास करा। अच्छा चला ठीक है, चल तई के उधार उधार लेके खरीद दे। सही कहत कलुआ के बाप, केहू से पैसा लेके ही लगते लगबा हीटर। हाँ ठीक है, जा झोरा वोरा लेके आवा, तब तक चलते साइकिल वाइकिल निकालत बाटे। बतावा, हीटरे के ताई आज खाना ही नहीं बनाई। ले बूढ़ा, पानी पी ला, यहीं बैठियो, हम हीटर लेके आवत बाटे कलुआ के बाप के साथे। आ जानू बूढ़ा, देखू नहीं हम चली जाई कलुआ के बाप के साथे हीटर लावे, तो तू चली जा बड़की जिज्जी हियाँ खाए। हमरे हिस्सा में बाटू, हम जब बनाउब तब खायू। आ जाओ जिन बड़की जिज्जी हियाँ खाए, हमार बेइज्जती करावे, नहीं तो हमसे ठीक ना होए, फिर बताए देत ही। ठीक है दखिनहा पतोहियो, हम केहू हियाँ ना जाबे। सासू अम्मा, ले लड्डू खाई लिया। जिनको पापा हीटर लाए रहे ने, उहे हम कहे लावा चढ़ा दे लड्डू वड्डू, तो उही तोरे खातिर लेके आए बाटे, ले खाई लिया। छोटकी कहे ले जा, लउबे आए भाई। सासू अम्मा, आ छोटकी देखात नाई बाटे, कहाँ गई? का बा सासू अम्मा, काहे बोलत नाई है, खाओ नहीं खाओ का बे? अरे मोटका पतोहियो का बताई, आज खाना ही नहीं बना है, इहे एक लोटा पानी दे के गए बाटी, कहीं ये पी लिहू। बतावा, संझा का खाए भूख लागी बाटे, ई पानी पे कतौ भूख जात है। अरे सासू अम्मा, ई का कहत बाटू? हमरे खिया छोटकी गई रही, पूछत रहे कि खाना वाना बना, तो कहे हाँ, सब रहे, खाना वाना बनी गवा, सब खाए वाले हैं। अरे मोटका पतोहियो, तोहरे हीटर आई बाटे, उहे देख के आई से कहा हमहू का हीटर चाही, तो चाही, आजे चाही। यही खातिर आज चूल्हा में आगी नाई बारिस। अरे सासू अम्मा, ये इतना दखिनहा का ईरखा दोख बाटे, हमरे तो ना ईरखा दोख रहत है, एकरे चाहे जो नहीं आवे। बल्कि अम्मा भूख लाग बाटे, लड्डुइया दे दिया खाए के, पानी पी ली। ले कल्लू भैया, तू खाई लिया, सासू अम्मा खाई ले, दोनों खाए खाए पानी पी लिया, तब ताई आई जाए दखिनहा तो फिर बनाई खाना वाना। ठीक है मोटका पतोहियो, लावा लड्डुइया खाए के पानी पी ले, तनी के नहीं खाली पानी अकेले पियाबो न करे। ठीक है सासू अम्मा, जाता है तनी के ललको को दे दी लड्डुइया। सुबेरे से लखत लखत संझा होई गई। का जानी कब अइहैं हीटर लइके। इतना जोर भूख लाग बाटे, भूख के मारा रहाइस नाई बाटे। अब इहे मन कहत बा जाई मोटकिन पतोहिया खिया मांग के खाई लेई। हे दादी, भूख बहुत जोर लाग बाटे। अरे भैया, भूख तो हमरे बहुत जोर लाग बाटे। अब भूख के मारा रहाइस नाई बाटे। न होई जब तोहरे अम्मा हरे आवत नाई बाटिन, चला तोहरे बड़की अम्मा खिया खाए के लौटि आवा जाए। हाँ दादी, चला बड़की अम्मा खिया खाए आवा जाए। अपने अम्मा से बताया जिन कि बड़की अम्मा खिया गए रहे खाना खाए। चला चुप्पे से खाए के, और जब भी लौट के नहीं आइहैं, तब ताई चला आए होए, यही दुआरे बैठे होए खाए होए के। नहीं तोहरे अम्मा जान पइहैं तो मोटका पतोहिया से बहुत झगड़ा करिहैं। नहीं दादी, हम अम्मा से ना बताउबे। ठीक है भैया, चला फिर तोहरे बड़की अम्मा खिया खाए आवा जाए, अब आए के यहीं बैठे होए दुआरे। अरे बतावा, दखिनहवा आई रही सबेरे, पूछे सासू अम्मा रे खाना वाना खाई ली? कहा हाँ खाई ली, सबेरे में खाना बना है। अरे बतावा, हमरे साथे रहत रही तो सबेरे चाय नाश्ता, दोपहरे खाना टाइम टाइम से बना के खवाई दे रहे। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, खाना हो दे दिया, भूख लागी है हमरे दादी के। हाँ मोटका पतोहिया, भूख बहुत जोर लागी बाटे, कुछ बनाए हो तो जा ले आवा तनी के खाई लेई। अरे सासू अम्मा, निमोना भात बनाई यही, बैठा तू कल्लू, हम जात ही ले आवे खाना। ठीक है मोटका पतोहिया, बैठा तही, तनिक जल्दी लेके आऊ खानवा। ठीक है सासू अम्मा, बैठा तू, हम तुरंते लेके आवत ही खाना। ए भैया, खाई लिया, चल के दुआरे बैठा जाए। जाना तोहरे अम्मा आवे तो जाने ना पावे कि बड़की अम्मा खिया गए रहे दुनो जने खाना वाना खाए। नहीं जान पइहैं तो तोहरे बड़की अम्मा से बहुत झगड़ा करिहैं। ठीक है दादी। लिया कल्लू भैया, तुहू सासू अम्मा खा लिया निमोना भात जल्दी से। खा ले भैया जल्दी से, खाए के चला दुआरे बैठा जाए दुनो जने, नहीं तोहरे अम्मा अउती न होइहैं। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, देखा हमार कलुआ के बाप हीटर ले आए बाटेन, देखा नीक उक बा कि नाई बा? हाँ दखिनही, कलुआ के बाप हीटर ले आए हैं, तो देखा नीके होए। अरे माई रे माई, बाप रे बापा, ई खानवा निकारते ही मार आए के पहुँच गई। लागत बाटे अब खानवा ना खाए मिले। अरे दखिनहवा, तोसे पूछत रहे सासू अम्मा खाना वाना खाए कि नहीं खाए? कहो सुबेरे में बनाए रहे खाना वाना खाए ली। बतावा, सारा दिन खाना नहीं बना, भूखा रही कलुआ हुआ। आइन तो हम दिन निमोना भात दुनो जने खात बाटेन। इनका बूढ़ा टूढ़ा का, अम्मा करगिंडा को कहे रहे दुआरे बैठिया, लेके हीटर आवत है तो खाना बनाइत है। ये भूखा रही बुढ़ंचा की आई यहाँ हियाँ खाए, बाटी हमरे हिस्सा तो खाए आई यहाँ हियाँ। बतावा, सासू अम्मा हमरे साथे रहती रही, टाइम टाइम से चाय नाश्ता खाना पानी देत रहे। जब से तोरे सबके साथे गए हैं, तब से उनका खाए बरे झुरवाई जावत बाटू। ना खवाई पावत हो तो सासू अम्मा हम अपने साथे ले रही, अपन टाइम टाइम से खाना पानी खइहैं पीहैं हमरे हियाँ। जानू बड़की जिज्जी, तीन जनी यही, तीन जनी के ओसरी बंधी बाटे एक महीना का, तो तू का करे खवाई देबू? हमरे के में यहाँ तो हम खवाउबे, जब हमार ओसरी पूरा हो जाए तो अपन बनाऊ खवाऊ, हम जौन खवाऊ उहे खइहैं। करगिंडऊ, अब उठ के चला चला घरे। कही के करा कि दुनो जने दुआरे बैठा रहा, जब भी ना लौटब। आई के हियाँ खाना खाता बाटे, बहुत भूखाना बाटे सब जने। चला घरे जल्दी से। भूख लागी है अम्मी, खाए ले दिया खानवा। चला चला करगिंडऊ, है जगह तू ना, मैं तोका खाना खवाई दिया भाई। तो चला चला घरे। का मोटका का कहे ले आओ जल्दी खाई ले, जब भी ना आवत बाटिन। हम मोटका कहे तो 4 घंटा खाना लेके ना निकर पाई। बतावा आज सारा दिन भूखा ही रहे के परे। अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा, इनका सासू अम्मा खाना दिन, हम इनका उल्टे सुनावती हो हैं।